अरे भाई नमस्ते, नमस्ते। अरे भाई भूले बिसरे कहाँ चले, बनवारी के घर जाके पड़े। हा, हा, हा। अरे नेताजी, इसका मतलब हम नहीं समझ पाए। क्या मतलब है आपका? अरे तुम दारू तो नहीं पिए हो सुबह सुबह? कैसी बात कर रहे हो? अब बनवारी बिना मुझसे पूछे ऐसा काम कर ही नहीं सकते। रुको, अभी बनवारी के घर चलते हैं। चलो, चलो बनवारी से पूछते हैं। अब बनवारी बिना पूछे अरे विधायक जी, हम अपने आँखी से देखे हैं, अपने आँखी से, दूनो आँखी से देखे हैं। अब बनवारी के घरे कौनो नई पार्टी आ रही, नया नया आदमी रहन, नया नया झंडा, नया नया तिरंगा। उहे तो सोचे, ये अपने पार्टी के झंडा नवा, तो बनवारी के घरे का करे आया है? हमका तो लागत है भैया, तहाय पार्टी छोड़ के बनवारी नई पार्टी ज्वाइन कर लीन हा। हाँ, बनवारी के घर नई पार्टी आई थी, नया झंडा, नया लोग। चलो, चलो बनवारी के घर चलते हैं, देखते हैं क्या बात है। अब बनवारी हमारी पार्टी को क्यों छोड़ रहे हैं? चलो चलते हैं, देखते हैं बनवारी से कौन सी पार्टी ज्वाइन किए हैं। अरे विधायक जी, नमस्कार, नमस्कार। अरे भैया, कहाँ रहा हो इतना दिन? कहाँ तोहका हम लखात ही यार, कि आवा चला जाए प्रचार में की। कहाँ ज्यादा दिन रह गया है अब चुनाव। कहाँ रहत हा भैया, समझ में ना आवत है। आवा बैठा, काहे खड़ा हा? का भवा, काहे गुस्सान हा भैया? काहे मुँह ना लटकाए हा? का भवा हो चुन्नू, चुन्नू के बाबू, का भवा? हाँ, काहे बिना विधायक जी मुँह लटकाए हा? का भवा? बनवारी भैया हो, बनवारी भैया, नई पार्टी आवत है, अपने गाँव में सबसे वाली है नई पार्टी कि तू हम देखे, रैली दिखाई देता। हाँ, आवत है गाँव में भैया, पार्टी ज्वाइन कर लेब्या। हम तोहका ऐस ना जानत है, नहीं तो तोहरे साथे हम कतई गठबंधन न करी। तू हमरे पीठी पे छुरा घोपे हा। ठीक न होए बनवारी, अब बता देत ही, न जीतब चले, लेकिन तुहू का न जीते देब, न तहार पार्टी जीते। हाँ, बता देत ही। अरे मोरे माई हो, का भवा विधायक जी, का भवा? अरे भैया, का भवा नेताजी? अरे का भवा तोहका? सबेरे सबेरे पी लिहा का भाई? कि कौनो सपना देखे हा? अरे ई सब का बोलत हा भैया? हम कौन नई पार्टी ज्वाइन कर ले? तोहका कहाँ छोड़ दे भाई? और छुरा, छुरा कहाँ तोरे पीठी में घोपे भाई? आई का भाई सब? कहो, का भवा भैया करे सुखवा? का भवा विधायक जी का? तबियत ठीक है विधायक जी? अरे आवा बैठा, आवा बैठा। का भवा, का भवा? अरे यार, ई सब का बोलत हा, नई पार्टी ज्वाइन कर ले, तहां छोड़ दे। अरे भैया, हमरे कुछ ना समझ में आवत है। कहो बनवारी, तू हमका बिना बताए नई पार्टी ज्वाइन कर लिहा? अरे ओहो, अब समझे, अब समझे। अरे यार विधायक, तुहू का बात करे यार, तोहका कहाँ छोड़ देब हम? हम अब समझ गए, सारा बात समझ गए हम। अबहिन की बताया तू। अरे पहले आवा खटिया पे बैठा यार, तोहका हम सारी बात बताई, का बात है, का मैटर है, कौन पार्टी या, कैसे पार्टी या। तुहू भड़क जात है, गुस्सा जात है फर्जी। आवा बैठा, आवा बैठा, तोहका बताई का बात है। अरे भाई बनवारी, क्या बैठे अब तुम्हारी खटिया पे? अब तुम पार्टी ही बदल लिए। क्या करें हम भाई, अब तुम्हारे साथ हमारा काम करने का मन नहीं कह रहा है। क्या करें, क्या बताओगे तुम? हम सारी बात जान चुके हैं। तुम कोई नई पार्टी ज्वाइन कर चुके हो, हमारी पार्टी को छोड़ चुके हो। क्या बताएं अब बनवारी जी। चलिए ठीक है, लेकिन तुम्हें चुनाव हम जीतने नहीं देंगे। अरे यार विधायक जी, तोहका कहत ही आके खटिया पे बैठा, अब हमरे लागत यहाँ रंज। अबहिन बतावत ही, आके बैठ ना पावत है खटिया पे। हाँ, रुका बैठा, तोहका सारी बात बताई, का का बात है, कौन पार्टी या, कहाँ से आया है, के है। अरे पहले विधायक जी जौन भौंका ऐसे मुंह बनाए बैठा है, का सही करा, सही करा तो बताई का बात है। हाँ तो विधायक जी, बात दरअसल ऐसे है कि कल हम बैठा रहे सुबेरे अपने दुआरे, और सुखवा दौड़ के आइस, कहत है कि भैया कौनो नई पार्टी आवत क्या, तोहसी मिले। तो हम बैठा रहे, आइन केहू अपने ही गाँव के बगली कहीं, का नाम बता रही सुखवा, गुलाबो, गुलाबो देवी, हाँ, नहीं, चुनाव लड़त यहाँ, तो आइन कहिन, "बनवारी जी, तुम्हारे पार्टी से हम गठबंधन करना चाहते हैं।" हाँ, तो कहे, "चला ठीक है," लेकिन कहे, "पहले भैया हरे से पूछ ले।" लेकिन भैया हरे जवाब ना दीन अबे तक, का बताई, हम तो वैसे पड़ा ही, कह दीन ही, "ठीक है, अगर जवाब आई जे भैया हरे के, हमरे दर्शक के, हमरे सब्सक्राइबर के, तो तोहका हम ज्वाइन कर लेब।" बताओ, सही कहे कि ना? अब कहाँ तू ही नई पार्टी ज्वाइन कर ले, कहाँ ज्वाइन कर ले, बतावा। अरे यार, नहीं तो कहत रहन कि बनवारी कौनो नई पार्टी ज्वाइन कर लिए हैं विधायक जी। सबेरे सबेरे खबर लेके पहुंचे हमरे किहाँ। हमें तो पहले तो रही जमीन खसक गए, कि बनवारी बिना हमसे पूछे। हाँ, कौना, कौना? अब देखा सार, अब देखा सार, झगड़ा लगाए के चला गा। झगड़ा लगाए के चला गा। का यार, तू दूसरे के बाती में आ जात है? हमसे पूछबो ना भैया फोनो पे, डायरेक्ट तू चला आया भड़का, एकदम गुस्सान। कहत हा ऐसे नहीं, अंट नहीं बंट। बतावत हा यार, ऐसे हम थोड़ी कह पाउब। अरे विधायक जी, हमारा तो है गठबंधन भा है, हम बिना चुनाव जीते टूटे थोड़ी। हाँ। अरे बनवारी भैया, वह देखा, वह देखा, गुलाबो मैडम आइ गे हाँ, का कर जा उनका, का कहब्या उनका? अरे भैया यार, भैया जल्दी से जल्दी, जल्दी से जल्दी कमेंट करके बतावा का कीन जाए, उनका अपने पार्टी में शामिल कीन जाए कि नहीं? भैया जल्दी बतावा, जल्दी बतावा, नहीं तो आ गई है। अगर न समझ में आवत हो तो भैया, आई बटन में लिंक आ जाए के उ वाला वीडियो पहले देख ल्या। बताओ, जल्दी बताओ, जल्दी बतावा। अरे विधायक जी, पहले ही तू ई बतावा, उनका शामिल कीन जाए कि ना? कहा तो शामिल करी, नहीं तो छोड़ी। कहबे तो गठबंधन करब, साथे रहबे तो, नहीं तो अकेल कहाँ कह पाउब यार। तुहूँ रहबे कि हम अकेल का करब? देखो बनवारी भाई, अब बात दरअसल ऐसे है कि हम हैं नेता, हम बिना राजनीति के किसी को अपने पार्टी में शामिल नहीं करते हैं। हम हैं नेता, उनसे बातचीत किया जाएगा, पूछा जाएगा वो कितना वोट लेकर चल रही हैं, कैसे है, कौन है, कहाँ से आती हैं, कैसे वोट पाएंगी वो, जीत पाएंगी कि नहीं वो अपने गांव से, तब शामिल किया जाएगा कि ऐसे थोड़े गठबंधन कर लिया जाता है। अब हमें पता था कि तुम यहाँ से चुनाव जीत जाओगे, तुम्हें शामिल कर लिए हैं अपनी पार्टी में। अरे विधायक जी, हम तो कहत ही शामिल कर लिया। एक नंबर, एक नंबर यहाँ मैडम जी, मैडम जी चुनाव सब जीत जाइहैं कि उनका देखे के बाद सब वोट खटाखट, खटाखट, खटाखट दे दिहैं कि। अरे आने दो, आने दो, देखेंगे, बातचीत किया जाएगा कि ऐसे थोड़ी शामिल कर लिया जाएगा। और भैया अरे कमेंट करेंगे जल्दी से, बताएंगे किया जाए कि नहीं। अरे भैया, वह देखा पिछवा, पिछवा आ गए हाँ, वो अगवा देखा आ गए हाँ भैया, आ गए हाँ मैडम जी। अरे बनवारी जी नमस्ते, नमस्ते। बनवारी जी नमस्ते। अरे गुलाबो मैडम नमस्ते, नमस्ते। आवा, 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 आवा यार, आवा, आवा, आवा। अरे बनवारी जी, ये कौन है? हम तो इन्हें नहीं पहचान रहे हैं। हाँ, लेकिन इनकी फोटो कहीं हम देखे हैं। कोई नेता होता है क्या? तुमसे तो बड़े बड़े नेता गठबंधन करने आते हैं। अरे भाई, अरे बनवारी भैया, अरे बनवारी जी, बनवारी पांड़े, यही मैडम है, गुलाबो मैडम यही है, तुमसे यही पार्टी में गठबंधन करने आई थी। अरे अरे बता दो भाई, हम कौन है? अरे बनवारी जी बताओ। अरे गुलाबो मैडम, ये हैं हमरे पार्टी के सबसे बड़ा नेता, पार्टी के अध्यक्ष हैं। इनसे तनिक नमस्ते वमस्ते कइ ल्या। भैया हरे के बाद, हमरे दर्शक और सब्सक्राइबर भैया हरे के बाद, ये नहीं तोहका पार्टी में शामिल करिहैं। अरे नेताजी नमस्ते, नमस्ते। मेरा नाम गुलब्बो है। मैं चुनाव लड़ रही हूँ अपने क्षेत्र से, विधानसभा का। आपकी पार्टी से गठबंधन करने आई हूँ। ये है, इनका नाम है टिट्टू चेला। ये हमारे कार्यकर्ता हैं। अरे भाई नमस्ते, नमस्ते। अरे भाई भूले बिसरे कहाँ चले, बनवारी के घर जाके पड़े। हा, हा, हा। अरे नेताजी, इसका मतलब हम नहीं समझ पाए। क्या मतलब है आपका? अरे चलो ठीक है बनवारी, चलो ठीक है। अगर भैया हरे का कमेंट आ जाए कि पार्टी में शामिल कर लो, तो तुम हमें तुरंत फोन करके बताना, हम तुरंत शामिल कर देंगे। जब तक कमेंट नहीं आए भैया हरे का, शामिल मत करना। तो ठीक है, हम चल रहे हैं, थोड़ा हमें जाना है, मीटिंग है, मीटिंग। अरे बनवारी जी, तुम तो कह रहे थे कि इस पार्टी के तुम अध्यक्ष हो, ये कौन है भाई? ये कैसे अध्यक्ष बन गए? अरे एका आर्टी पार्टी छोड़ा, पहले ई बतावा का हाल चाल है, सब ठीक ठाक है कि नाहीं? हाँ, का रे सुखवा, खड़ा जिन रहो, तोहका सारे कहे रहे कि पानी लेके आओ, विधायक जी आ रहे हैं तबो ना लाए। जा, जा, पहले मैडम जी के लिए पानी लाओ, चाय बनवाए के लाओ, नमकीन लाओ, दौड़ के जा। और बताओ, और का लेबू? अरे बनवारी भाई, थोड़ा हमें भी चाय नाश्ता का व्यवस्था, चाय नमकीन थोड़ा इधर भी भिजवाने दे भाई। सुखवा, इहू के सारे के लेत आए, तई के सारे इहो खाए पी ले। देखा सार खाए बिना मरत है, तई के एक कप चाय और बढ़वा दे, एक चम्मच नमकीन। हाँ, इहू के सारे के लेत आओ, नहीं तो सारे ऐसे खड़ा रहे ललचियाए सार। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।